अरे बड़के जिज्जी, जतनी बड़ी तू अपना नाई हो, उतना बड़ा तो खचिए उठाई लेती हूँ। ये कहाँ पाथे रहू, भीज ऊज गए एकदम ऐसे। ऐसा है दखिनहा ना, तू बहुत होबो तो 2 इंच हमसे बड़ी हो, ऐसे ज्यादा बड़ी बड़ी होबो नहीं। और एक बात इहो जान लियो कि खाइत पीत देहिया में दम है, तो ई कंडा का हो, ऐसे दुई गुना भर के हम गोबर हचकौआ उठाई लेई था मूड़े पहिया, जानियो। अरे बड़की जिज्जी, तू तो बुरा मान गई हमरे बतिया के। अरे बड़की जिज्जी, कैसे भड़की हो आज? ई दोनों परानी में कुछ कहा सुनी तो नाई होई गा है? बड़े ने कुछ कह तो नाई दीन बाटे? अरे बहिनी, वही काऊ कही है, वही काऊ कही है, सरहने एक ठो लौंडिया से बतुआत रहे, और बतुआत रहे, आज उनके मोबाइल में हम पकड़ लिहन। काम एक नाई करते, कहूँ गाड़ी लेके ये है और कहूँ गाड़ी लेके हुआ है, दुनिया में घूमी है, और खाली लौंडिया से बतुआत रहे। और आज कहें जब सामने बतुआओ तो सामने नाई बतुआत रहे। अब वही हम जब जान गए तो अब वही तू तू मैं मैं होई गए, गुस्साई के मारे थोक भाग गए। हाय रे मोरी मैया, जाओ दादा, आग लागे जाए, बड़े जने के ना आदत सुधरा है, ना आदत सुधरी। तभी कैसे तू जान पाई जिज्जी, कैसे पकड़ी वन है? अरे हमार बहिनी, वह मोबाइलवा, वह मोबाइलवा, वह मोबाइलवा लिहे रहे वह। तब मैसेज आया, टुन्न से ती बाज, हम नहीं जानी पायन। फिर आवा, तब यही मोबाइलवा लइका ही ऐसा हमें ताके, तो हम कहन लाग गए कुछ दाल में काला है। तो हम कहन देखाओ, तो देखाइन, तो फोनवा आई गए। और जब फोनवा आई गए, तो हम कहन हैंड फ्री करो, हैंड फ्री नाई करे, हम कहन करो हैंड फ्री, नाई तो अब तहार फोन वोन हम फोड़ डारब। हैंड फ्री करवायन, तब बतुआत रही एक जनी रही सुतरका, तब एनहू बतुआने वनहू बतुआनी, तब भाई खूब झगड़ा भय बहिनी, खूब झगड़ा भय, बहुत विध झगड़ा भय। हाँ, छोड़ छाड़ के तुरंते गन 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 भागे। हम कहन जाओ भाग जाओ, घरे लौट के आयो ना, जहाँ मन कही जौने दीदी माई से बतुआत हो, उन्हें दीदी माई के लगे जाओ, वहीं वहीं यहाँ रहो। हाँ। जाओ दादा, बड़े जने कहे हमें टुक्का हम नाई जाने रहन, लेकिन अब काव कहा हुए वाली हाल है ई कि दकाई के कर दकाई का हुआ, कान कहाँ मन सोहर गावे, उहे वाली बड़े जने के हाल है। तभी कुल कंडवा अंडवा कैसे भीग गए जिज्जी? आज 5 दिन से कही था बहिनी, खरिहाने में झुराई के कंडा एकदम बतासा भय रहा। 5 दिन से इनके झिनकुआ के दादा से कही था कि चलो कंडा इस साइकिल से ढोए लाओ, चलो ढोए लाओ। आज बिहान अब्बे संझा हुए दियो, तनी जुड़ हुए दियो, ऐसे ऐसे करत करत अब बिहान पानी बरसी गए। अब जब पानी बरसी गए, तब एकदम भकड़ी के झुराई के झुरान रहा बतासा, एकदम गोबर होई गए। हम कहन जाए वैसे अपने थोड़े थोड़े लेके आई और एक कंडोरो धई दिया, और जब वह बौखवा चली तब झुराई जाई। का करी बहिनी अब? अब का करी हम? अब के तो घर दुआर सत्यानाश करी, फूंक दे, वनही नहाई। जैसे वही नाई सोचते, तैसे हमहू सोची तो दू ठो लड़के हैं, रौ रवा होई जाए। अच्छा, कहे के नाई चाही जिज्जी, है बात हमरे ऊ आए के कहे, अरे कलुआ, कि बड़के बप्पा ई सारा दिन वही लाला के मड़ई में बैठा रहत है, सारा दिन लाला के मड़ई में बैठा रहत है, वहीं आपन चलत है और वहीं आपन खेलत है वनहू, वहीं चाय, नमकीन, समोसा, गुल्ला कुल आवत है, वहीं आपन कटत है। जानी वहीं ठंडा आवे है शायद, लेकिन हम कही कि नाही, तहार बड़के बप्पा ऐसन है नाही, औ नाही माने। अरे हमार बहिनी, तो तू कम जानी, कंपनी के नाव पहिया एक ठो बिटिहनी से बतुआत रहे है, जानियो, औ बिटिहनी नाई रही। हाँ, मेहरारू रही, मेहरारू लड़का बच्चा वाली रही। और वैसे ये खूब गहा गज्ज हो रहा है, दोनों टाइम गहा गज्ज रहा है। ऐसा एक दिन और अम्मा हियाँ गए, तो इनका फोन आया, हम कहन कि एकर फोन हुआ, कहन कि जानियो नाई, जौने कंपनी में हम कमवा करी थे, वही कंपनिया का मैडम हुआ। तो हम कहे तनी हैंड फ्री करो, हमहू सुन लिया। तब नाई हैंड फ्री करे। अच्छा, अम्मा हियाँ रहे तो कुछ नाई बोले न है। कहन चलो हटाओ नाई, बइया जाओ, चिल्लो गोहार करी तब बइया हुई कि का बात है, काहे तना, कौन बात है भाई, तो नाई कुछ बोलन। आज फिर देखन फोन नहीं गया है, कंपनी का नाव, कंपनी काम पहिया, ये मलगुब्बा मारत है हर वहर, यो कोनो तौर तरीका हुए? अरे बड़की जिज्जी, का होई गई, का गुस्सानी है यू? अरे ललका जिज्जी, जौन वनही एक जने सुतरकू है, बड़े जने, वनही के ऊपर गुस्सानी है जिज्जी। अच्छा ये जिज्जी, कहे के नाई चाही, पूर्वहा से थी, ये सब बतुआत है, फोन लगाए लगाए, ये साइड ये सब बतुआत है कि काव कही, आ वनके टोला कलन कम से कम 10 फेर उठा जाता है। ऐ जा हमार बहिनी, पुरबहा खाली नौवा भर है, पुरबहा के नाव पहिया और भतार काटिन से बतुआत है वह। पुरबहा खाली नौवा बुरा, हमहू पुरबहा जानत रहन, जानियो। और पुरबहा से बेचारा से झगड़ा हम कई लिहन बाटे बहुत चक्कर, जानियो। अब ये नाई जान पावत रहन, तब हम अनजान में झगड़ा लड़ाई करत रहन पुरबहा से थी, लेकिन पुरबहा तो खाली नाव है बदनाम किए है, बतुआत है और माई दीदी से थी। हाँ जिज्जी, हाँ, ई तो है। हैया है, बड़े जने का आदतिया ऐसा हैया है ना। कलुआ हमरे रहत है तब आपन देखत है, जानत है, तब बतुआत है, बतावत है। कलुआ हमसे बड़िन बात बतुआन है, बहुत बताइस है। हाँ, बस यह है कि अब हम कुछ कहित नाई है, लेकिन अब यहरी, अब यन्हें हम बताइब। पुरबहा जब गरियाइत बोली था तब कुछ बोलिहैं नाई है, जानियो। अब देखें तीसरा तीसरा फोन आज। अच्छा हे जिज्जी, चुपाई मारा, होई का करबो? हाँ, इनका आदतिया ऐसा है, यक्का जगह ही कौनो इनका चक्कर नाई चलता, 72 जगह ही इनका चक्कर चलत है जिज्जी हो। हाँ, तब और का, तब पुरबहिया बेचारी काहे गई, और कबो जिंदगी नाई ऐसन जौन है तौन बेचारी सामने है, गाँव को हुए अपने, आखिर परेशान है, गरीब दुखिया ही, मदद कइ देते तो कौनो हुआ तूर नाई लेते कुछ, जानियो, या नोच खाती अंते अंते जनी। हाँ बहिनी, हाँ, ई बात तो तू सही कहू। अब हमरे समझ में आन, अब चली था, यहाँ के बताई वही लागे आज। आज देखो का हुअत है। आई नाई जिज्जी, कुछो ना बोलो, झगड़ा लड़ाई ना किहो, शांत मार के घर में रहो, जवन हुआ तवन करो, और नाई तवन ना कइ पाओ, छोड़ दियो, लेकिन लड़ाई झगड़ा ना करो जिज्जी।